यार, काल गए हम कुल चीजें खरीद लेहे, पड़कवा नाई खरीदे, लड़कियन जिदिया ने लाई खरीद ले, गट्टा खरीद ले, झालर उलर खरीद ले, पैसवा ही नाई बची, पड़कवा के थस दगाऊ। अब की टाइम हो जान, बड़े दादा लइया एहन पड़ाका वड़ाका। हम तो अपने बच्चा के लगे, साथी के लगे, उन्हें से प्लान व्लान बनाऊ। तो बड़े दादा से पैसवा ले, पड़कवा ले। तो वही ना पैसे वैसे है ही ना, तो पड़कवा दगाऊ अब की दिवाली। चल, तही प्लान बनाई। और सोनू? का हो, कहाँ चलो? ठीक बा यार, जात रहे पड़ाका खरीदी यार दुकान पे। बोला ज्यादा पड़ाका लाई यार। हाँ, हमको यार पता ही नहीं है। हम जात रहे वहीं खरीदे, तुम्हें मिल जाए रहे, लेकिन हमारे पास पैसे ही नहीं रहा। यार पैसे हमरो लगे ना, वैसे जात रहे यार दुकान देखे। तब का कही जाए? चला नहीं देखा जाए, आज कैसे जाए, पैसे ले पड़को लिए जाए नहीं से। तब का यार, तोहरी दोस्त केहू न मिले, चला। चला। सरक बांध ले लड़का, सरक बांध। एका ला, एका। एका, एका ला, एका ऐसे ऐसे नचौबे, बरे। हाँ। ई बला। बहुत भीड़ लाग अभी जिन। बस की भीड़ खत्म होई तब चली। तबे अपन से काम होई। रुक जाए दे, भीड़ खत्म होई तब चली, तबे काम होई अपन से। चला ठीक। दुकान तो खाली बा यार, आवा सामान हाँ यार, खाली तो बा। का होई, कितने का है? ये का है? यार, बड़ा महंग बतावत है। ये वाला कै रुपये का है वो? ये वाला 30 रुपये का है। बहुत महंग देता है यार तू तो। यार, लाई गट्टा उट्टा ना रखे यार। उधर भी इधर पट्टी चेक करे यार, ये रखा करा सब। भला ही ज्यादा दुकान मशहूर रहे, हमका चली इसलिए तुमको कुछ लाए ना यार। और ये सरक बनवा यार, कै रुपये का? ये 10 रुपये का। ये क्या हुआ यार? क्या है वो? वो लड़के के नचावा जाला है। कैसे नचाया जाता है? आई रात में जलत है, ऐसे नचाया जाता है। रात में जला, दिन ना जला? नहीं, दिन में नहीं जला। ये यार छुछुरिया है। बेकार है। ये यार कै रुपये का है? ये 50 रुपये का है। इतना बहुत महंग देता है यार तू यार। अब तो लागत है यार, कुछ खरीदे न पाओ। ये कै रुपये का है? 10 रुपये का है। चला यार, एक चला यार, ले ले, हाँ, तो चलिए। एक तो सरक बनवा दे दिया। ले ले। एक ले ले। एक ले लेते जो नगो बनत। ले ले। और एक हम ले लेते। बस। चला हम जाते सेठ लाई फिर। पैसे जोड़ाई थी। और का ले? बस। शिवांग भैया, पैसा कितना भा? 25 रुपया। लाओ। ले लो। किधर से ले लूँ? अबे जौन 50 रुपये दे, उनमें 25 रुपये ले और 25 रुपये वापस कर दे मार। देखा राजू, झूठ बोलत है। का यहाँ दिमाग के दही बनाई दे है तू? पैसा दे कहा तही? ए, कहाँ दे है? दे 50। 420? 440 है। 448? 464 है तू। 470? 480। एकरे आगे हम का बतलाई, बताओ। एकरे आगे 490। का भवा सेठ, का भवा? छोड़ा, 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 छोड़ा। कैसे ना देबे यार? छोड़ा। बलई दुकान है। छोड़ा, दे छोड़ा। ले, दे ले। छोड़ा। दे तो। का? का भवा सेठ? अब हमसे आए ये मोमबत्ती लेहन 5 रुपये का, सरक बान लेहन 10 रुपये का, और पड़ाका लेहन 5 रुपये का, 25 रुपये भा। अरे हमका कहत है, हम तो 50 रुपये दीन, 25 रुपये लौटाए थे। सही कहत है, सही कहे, बताओ। 50 रुपये देहा ना इनका? हाँ। तब 25 लौटो ना। जब देहा त पैसवा कहाँ गई? अब सेठ तोरे ले होई जहाँ रखे होई। हम कहाँ ली राजू? सही सही कहत है न्याय। हाँ। कर 50 रुपये दे, चाहे जिन, हमसे उसी नाय मतलब। हम जौन 50-100 रुपये दे है, याद बा कि नाय? का सेठ देहा? हाँ? तो याद बा, इनकर तो ना याद है, इनकर याद बा? हाँ, हाँ, इनकर याद बा। ले भैया, 100 रुपये। तो हमरे पड़को कितना भाई? 25 रुपये। अला, अला, 25 रुपये। भाई ना? हाँ। ला, 25 रुपये मान ला। इनकर कितना भा? 25 ठे। ला, ना बोला। रंग दे दे। ला। चला। हट, हट, हट। चला, अपन से काम होइन इनका। हाँ, अच्छा चूतिया अच्छा चूतिया बना, चला, काम होइन इनका। चला, ला, और ले तू। चला, चला, चला। चला घरे।